सही? हाँ, लिख दियो, जौन कहबो तौन सब देबे। अरे वाह, और तुम्हें जौन कुछ घटे, हमसे कहो। तो तुमसे का कहे? तुमसे कहा ठिकात है? जब ठिकवाइबो तब ठिकाई, कुल ठिकाई, काहे न ठिकाई भाई, काहे? पूरा देखना, बहुत ही फनी, बड़ी ही मजेदार वीडियो है। चलिए यार, मतलब देर हो गया यार। हे सुनो। का हो भाई? कमात कमात बिल्कुल मर जात हो, एको रुपया घरे है नहीं। अब जौन कमाए पाए तो तुम्हें लायक दीन बाटे। का करत हो? कुल का हमें लायक दे दियो है? मने का तुम्हें लायक नहीं दिया बाटे, पहले बताओ हमें। कौनो चीज ला देबो तो दो-दो महीना पूछते नहीं है फिर। अरे तो जौन हमरे अटा जरूरत बा, तौन तुम्हें लायक कमाए पूर करी बाटे। अटा जरूरत है, एको शौक सिंगार के सामान नहीं है। मैं तो कौन चीज नहीं पाई, का पहले बताओ। का लायक दे दियो है? तोहार सियानू टिकुली जौन कुछ कुल हम ही लायक पूर करी बाटे। 3 महीना होइगा लइके आ रहा, पत्ता बिंदी अब नहीं है, हमें आज पैसा चाहिए। अरे तो हम काम पर जाइत बाटे ना, संझा का रोकड़ा मिला है, तो दिया फिर जाओ लेके आओ 500। हाँ, ठीक है, कमात कमात मर जात है, 1 रुपया को नहीं लागत है। अरे बिरजू भैया, चल दिहो कामे? जाए बप्पा कामे पे हियाँ। हाँ, हाँ, तो भैया देखो, मालिक से कहते तनी और कुछ रुपया दे देते तो हमहू खर्चा रहा। का बप्पा, हरदम रुपया पैसा, हरदम जब देखो तब रुपया पैसा मांगत रहते हो। अरे कितना कमाई अकेले हम। ओहो, तो हम ज्यादा थोड़ी ना मांगी थे। का भाई, आज बहुत टेंशन में देखात हो? सुबह में परपंच ठाने रही, जब देखो तब पैसा मांगत ही। अकेल जीव कितना कमाई हम। अच्छा ठीक है, जाओ, तुम्हें वैसे देर होती। का करबो भैया, एक जने हैं बड़ा जने, तो उनसे तो कोनो मतलब ही नहीं है। बियाह के गए मर्द से करम फाटिका है, तो कटाई गन है। अरे बाप रे, अरे दादा रे दादा। ई का बप्पा, तो खोखा खरक ना चाही? अरे बच्चा, भूल गए, जनती नहीं, अब बुढ़ौती जोग आइ गवा, तब काव खोखे, काव देखारे, रोज हम नाई जान पाइत है। आखिर में घर के पूते पतुआ तो हुओ। अरे तो यहाँ से का? अच्छा, एक बात बताओ। हाँ। तू बिरजुआ काहे परेशान किया रहा, तू लड़ा करत हो हरदम भाई? का बताई बप्पा, हम कचाई गेन उनके साथ, अब रहा हमार नहीं मन कहत। काहे, का है? मने हमरे लड़का में कवन कमी है, बताओ? कमी है कि कौनो चीज लायक नहीं देते हैं। अरे बाप रे बाप, आखिर में बच्चे ई बताओ कि जितना ओकरे जरूरत अटत है उतना लायक दिए तो है, कितना तोहार शौक सिंगार पूर करे हो? 3 महीना हो गए पत्ता बिंदी लाए रहा, उनसे ना पूछे के चाही? देखो, तू कुल टेंशन छोड़ो, ठीक है? वो जौन कमाए पावत होए, जौन दिए, ओमहन सुखी रहो, और तुम्हें जौन कुछ घटे, हमसे कहो। तब तुमसे का कही? तुमसे कहा ठिकात है? जब ठिकवाइबो तब ठिकाई, कुल ठिकाई, काहे न ठिकाई भाई, काहे? नाही, ना ठिकाई बप्पा, अभी कुल नाही ठीक है। ओहो, तोहरे जौन कुछ ना हुआ, सेनुर, टुकली, बिंदी, और मतलब कौनो शौक सिंगार जौन हमसे कहो, मुंह खोल के कहो, बिल्कुल शर्माओ ना बच्चा। हमें ना समझ में आवत बप्पा, जान पाए तो हमें माइन दे रही है। ओहो, एमहन मार डारे कौन बात ही? आखिर में घर का हम बूढ़ पुरनिया होई, हमार नाई फर्ज है तुम्हार देखभाल करे। तो हम का बताई, देखभाल अच्छा, हजो, परेशान ना हो, एक जन से लाए रहे रुपया, तो हलो 500 धइ लियो, और जवन कुछ काम होई ले आयो बाजारी से। नहीं, हम ना अरे हलो पकड़ो, तू हूँ झूठे परेशान रहत हो बेफालतू मैया। और कुछ बनायो उनायो है? हाँ, बनाए ना हाँ। तो बिना कहे पूछ लीन करो तनी भर, हमहू तोहरे आशा में परा रहित है कि अब्बे पूछी है। तो ठीक है, अब्बे लाई थे तब खाई लिहो। अब भुलायो ना, कुछु काम होए तुहैं आधी रात पछलहरा बिना झिझक के हमसे आए कहो, मोहरो तो रहित है। ठीक है, अच्छा। तब जाइत है। हाँ, ठीक है, जाओ हम धनवा बटुअल ली। अब देखो बच्चा, एक बात और बताई, गुस्सा न किन करो, गुस्सा तो नीक नाई लागत हो भाई। कचुआए होता तब का करे? अरे अच्छा, चलो ठीक है। लाइक करिए आप लोग, नए जुड़े हैं चैनल अब ना बाहर, बाहर अब हम हूँ। यह देखो, इन्हें तो कोनो दुनियादारी से मतलब ही नहीं है। गदरा, ए? तो गाइस, वीडियो कैसा लगा, प्लीज कमेंट करके आप लोग जरूर बताइएगा। का हो बप्पा? का हुए, जैसे हुआ जग जीत के आए हैं, मार पलहा मारे हैं। तब का करी, सोइबो ना करी? अरे जिंदगी भर तोहे सोहे के लिखा है, तब्बे बप्पा हमार तोहर नौवा धइके गए रहा, बहुत नीक गदरे। का बताओ? का बताई? अरे जिंदगी भर ऐसे खाली सोइबे करबो कि दो पैसा कहूँ काम धंधा देखो? कौन काम धंधा कैली? कौन काम धंधा कैली? हाँ। मने वही बिरजू के देखो, उ नाई काम धंधा करत है। तो करे दियो, हम ना कर पाए काम धंधा। तो तू कब तक भैया फ्री के रोटी खाबो? तो दुई कवर खनवा खाई थे, कहा वहू ना खाई, छोड़ चला जाई। सो, तू सो, खाली तोहरे नसीब में सोग लिखा है, तोहरे मुँहे हम ना लाग पाई। हाँ, तो सो जो, हमें जगाओ ना। हरामी साले खाली सही है। भौजी, बजारे जात रहे, कुछ लाओ को तो बताइ दियो। नाहीं भैया, कुछो नाहीं लावे का। हमें रुपया पैसा हइये नाहीं। अरे भैया, दिनों रात कमात है, तोरे पैसा कमी है? अरे कमाते ही दिन रात है, पैसा वैसा देखावे का नाहीं परत है। अरे तो तुमसे के कहा है कि पैसा दे दो लाए बजारे? बताओ का लावत है? अरे नाहीं भैया, रहाई दियो, उतना मेहरबान ना हुआ। ठीक। हाँ, चला आवत। हाँ, अभी तक नाहीं आवत रहे पूछे। चली देखी खेतवा में भाटा वाटा लाग हो तो तूर लाई, तो खाना तैयारी। अरे दादा हो। ये कहाँ चल दिहिस? अच्छा, खेते जात हो। चलो बच्चा, यही बहाने हमरो टाइम पास हो जाई, हमहूँ आइत है। अरे हाँ, तुहीं से कम से कम दुइ चार बात करब। अबहीं कलिहाँ देखना लाग रहा बैगनवा, अब आज हमें हइये नहीं कौनो, मरिगा तूर लइगा। मिले तब बताइए, गाँव के मनई बड़े हरामी हैं। यक्कौ ठू नाई है दादा, कुल कुल तूर लइगे। अरे दादा, मिर्चा तो बड़ा नीक लाग है। अरे हाँ, कहूँ मिल जाते व्यापारी तो इहो बेच दी, दुइ पैसा हाथ के होइ जात। कर्जा लियत लियत तो हमार दिमाग खराब बन जात है। अरे वाह, मौका बढ़िया है, अकेल ही पतुआ। देखी कुछ दाल गलत है कि नहीं। तुम सा कोई प्यारा कोई मासूम नहीं है, क्या चीज हो तुम खुद तुम्हें मालूम नहीं है। हाँ, ताकिस तो। आओ बुढ़ऊ, हम जाने था हमें सुनावत हो, बुढ़ौती में गाना गावत हो, आओ। जवन तू चाहत हो, होई ना। अरे दादा हो, बच्चा। का हुआ? ये का करत हो? अरे यार, ना यार, भाटा तूरे। अरे रहाई दो, का ओढ़त बाढ़त हो, झूठ है। के है हमरे तोहरे सिवा? अरे तब्बो काहे ना ओढ़े के चाही, ओढ़े का ना चाही। तो भाटा का करे तूरे आयु रहा? बनइबे ना खबवा। ओहो, तो भाटा का करे तूरे आयु रहा? हमसे बतौती, पनीर लाए दी, बनाए डरती। जात हो बजरिया? बजरिया तो जात रहन, तब बतवाए, हम कहन लाओ पूछ ली। हाँ, पनीर खवैया मुँह नाहीं तकते हैं। जात हो बजरिया, जा हमार मेकअप किट ले आयो। अरे तो वही तो पूछे ना, हमसे काहे गुस्सा आती भाई? तो हमसे कौनो फरमाइश कई कई देखो तो पूछ करब। हाँ, तो जाओ ले आयो। कै रुपया काई? 2000 रुपया। अरे बाप। और सस्ता ना आवत है? हाँ, सस्ता वाली दिखाई था। हाँ, दादा, अरे तू कहो तो हम ब्याजी रुपया लाए के खरीद के देबे, तू परेशान ना हो। हाँ, तो ठीक है, जाओ लेके आओ। ठीक है। हे बच्चा, एक बात बताई, तोहरा कहन रहा कि तू गुस्सावा ना करो, बिल्कुल नीक नाहीं लागत तोहार चेहरवा भाई। तब का करी, कमवा तोहार लड़का ऐसे किहा है। ओ, लड़का के ऊपर ध्यान ना दियो, ठीक है? ओकर गुस्सा तो हमरे ऊपर उतार लियो, लेकिन भाई चेहरा गुस्सा ना रखो, हंसा करो, नीक लागत हो। अच्छा बुढ़ऊ, तोहरे ऊपर ध्यान दियो। अरे दादा हो। अरे हाँ, नजरे करम कइ देते तो हमरो जिंदगी पार होइ जात। अरे बाप रे, देह टूट गए, बड़ा थका लाग गए। तो सुबह से शाम तक होइ गए काम करत करत, मालिक पैसा नाहीं दीस। ए, हई हो, कुछ बनाए बनाए खाना पानी, तो ले आओ तो। का हुआ? अरे चिल्लाबो, कुछ बनाए वाले ला दी, खाना खाई, भूख लाग है। सुबह कहे ना पैसा लायो? सुबह कहीं रात दिन भर काम कर, मालिक पैसा ना दी भाई। तब ठीक है भाई, खबो हमहू नहीं बनाए। अरे तो ये कौन बात है यार, भूख लाग है भैया, निकाल ला, कुछ बनाना हो तो। कुछ नहीं बनाए। जैसे हमार बतिया सुनतो तैसे मुँह तहार सुन लेना, जाओ। करम फाट गया, मेहरारू बियाह कइके बाप हमार बझाई दी। बप्पा। हाँ। एक ठो बात बताओ हमें पहले। बताओ भैया। हम ऐसे रही, ऐसे जिंदगी हमार कटी? ओहो भैया, अब और कौन मेर कटी? बियाह शादी कइ देना, अब काव दे दी तू है? यह तो गलती की हो बियाह शादी कइ के। ये का है? ना भाई, वो तो रड़ुआ रही तो सही रहा। अरे भाई का सारे? सुबेरे गए ना काम पर, यहाँ दिन भर बीत के भूखे रहे ना, कुक और खाए बनाई खाना। अरे बाप, तो खाए नहीं गए रहा सुबेरे? नहीं गए ना खाए के। अरे जनिया? आए तो कभी खाना नहीं बना है। ये का है भैया, पूछो नहीं? पूछा न। तो कहा थे कुछ है ही नहीं, कमाई देता ना तो का बनाई दी तुम्हें हम? अरे बाप रे बाप। अच्छा, जाओ तो अब्बा हम पूछे थे उनसे। का बताई भैया, हमहू दुई माया फांस मा बाझ हन। अरे अब तोहरो दुख नाहीं देखा जात है, अब कौने मुँह से कह दी कि ओका ले जाओ नैहरे छोड़ आओ, हमरो मना लाग है वही मैया। लेकिन चलो कोनो रास्ता तो निकरबे करी। बताओ, पतुआ तो कह दिहन है कि तोहार किट लाई देबे, लेकिन रुपया है नहीं लगे, कौन बुद्धि लगाई। चलो ठीक है, कहत लग जाई थे ब्याजी लेबे। हे बप्पा। का हो? 1000 रुपया दे दियो। मांगे तो ऐसा ना है जैसे हमें गड्डिया गड्डी थमाए रहे हो। तो दिहे नहीं हन। दिहे नहीं हो? हाँ। कितना रुपया हमें दिहा हो? जब कमात रहन तब दिहन नहीं रहा। बहुत कमात रहे हो, देखी थे मार वहाँ बैंक में हमरे धरे जगह नहीं रही गए। ई बताओ बप्पा, जब हमार मेहररुआ रही तब तो हमें रुपया जब मांगत रहन तब दियत रहे हो। अरे तो ससुर, वो हमार देखभाल करत रही तो हम तोहार देखभाल करत रहे। अब ना उ ही ना हम तोहार देखभाल करी थे। छिनरा ससुर नहीं के, अपन रुपया अपने लगे धरे रहो। बड़ा हरामी है सार हो ई तो। चली देखी कहूँ से रुपया के जुगाड़ करी। अरे दादा। अरे बाप, कहाँ जात हो बच्चा? अरे जात हन पानी लावल। हलो तो अपन समनवा ले लियो। का हुआ? अरे वह किटा जौन कलिहा कहू रहा। ले आयो? सब मने। हाँ। लालटेन झूठ नाहीं बोलते, जौन कहा से जौन कह के देखावत है। हाँ। देखी कौन मेर है, बड़ा सुंदर है। महंगा वाला हुए भाई। हाँ। तब। अच्छा। ऐसे कोनो जरूरत हुए हमसे कहा करो। तब वो चलो खबवा खा लो, बनाए ना, धोए आओ गोड़वा हथवा। अच्छा, अच्छा, ठीक है भाई। देखो, ऐसन है हाँ। कि हमरो देखभाल कीन करो, हम तोहार हमेशा देखभाल कीन करब। अब ई का? अरे, खाना पानी, खाना पानी। हाँ, हाँ। चलो, ठीक है, हाथ गोड़ धोए के हमहू आई। हाँ, ठीक है, आओ। पनिया ले आई हमहू। जाओ। हाँ। हाँ, बच्चा तोहार देखभाल ना करत तो क्या करी? तुमसे तो यार सही जीव कचाई गए। काहे हो, काहे कचाई गए? अब कचाई ऐसा गए, हाँ। जौने गली, जौने राही, जौने मोहल्ला जावी, हाँ। तोहरे बुराई खाली होत है। हमार का बुराई होत है? मने 100 रुपया इनसे कर्जा लिया, 100 रुपया उनसे कर्जा, 200 रुपया उनसे कर्जा लिया। हम भैया केकर केकर पटवा चलब यार? तब कर्जा लेब, जब बप्पा पैसा ना देता तब कर्जा ना ली। अरे इतना बड़ा डील डौल कमाए खाए रह सकत बाटो, कब तक बप्पा के सहारे जीवो तू? हम कमाए उमाए ना जाब और ढेर हमें ज्ञान ना बांटो। हम ज्ञान ना बांटी थे। हाँ। कमाओ, खाओ अपने बल पा। से निकल जाओ, ढेर ज्ञान ना दो, ना निकाल जूता, 20 जूता मारब, निकलो। ये बात का तो मिर्चा लागत है, हैं? हाँ, तो चल भागो यहाँ। चूतिया नहीं के। बहुत मूड खराब है आज, मौका पउते हम दिल के बात आपन कह दिए, चाहे जौन होवे। पप्पा के बात कही? बात कहो बादी, पहले ऐसे बैठो बताई। ना, वो ऐसे ना बैठब, तोहरा बराबर ना बैठब है। हम कहेन ऐसे बैठो, पुरान बात जाए दो, ऐसे बैठो। अब ना ठीक पड़ता। सब ठीक परत है, बैठो बताई। का? हाँ, अब नीक लाग, अब बताओ का कहत हो? अरे वह कहत है कि एक लड़का तोहरे ये नियर के है। देखो बच्चा, आपन बात कहो बादी में, आज हमार बात सुन लियो। हाँ। हमार मन कहत है कि खेत बारी, हाँ। घर द्वार लिख दी बिरजुआ के नाव। उनके नाव काहे लिखबो पप्पा, हमें नाव लिख दिया। देखो, ओकरे नाव लिखबे तो भाई हमें खर्चा पानी मिली, और तोहरे नाव लिखबे तो हमें कौन फायदा? वो हम जाने थे पप्पा, जौने खातिर तू पीछे पीछे लपटियान हो। सही? हाँ, लिख दियो, जौन कहबो तौन सब देबे। अरे वाह। तब चलो बना हम खा लिया।